चौका बर्तन कई के बनाई खवाई, कुटौनी पिसौनी करी, और एक ठो हाथी अस नंद राखे हैं। ई नाई कहती कि अच्छा बिटिया तहीं चली जा कुटाई पिसाए लाओ। वही दहिजरू पुतऊ जाए विदेश कमाए, और हम यहाँ घरे कुल नौकरानी में कई के खवाई, बनाई के खवाई। और एक जनी जौन बाटी तौन घूमे हाथी अस। अब की आवा ही तो अब की हमहू चली जाई। अब की हम मानब नाई, केतना कहिए कि रहो अम्मा के सेवा करो, घरे रहो, वहीं ना चलो, तो अब की हम मानब नाई, अब की हम साथे आइब, साथे जाब। अब की जवन नौटंकी करब कि वनही का जनिहैं। हाँ, ई नाई तो सोचते कि अच्छा ला, एको लकड़ी नाई है, ना एको कंडी है, कुल भीज भीज बाटे, हम कवन मियर बनाइत हूँ तो हम जानित बाटे। बुढ़ंचा सारा रुपया मोरियाई के धई लेती ना, कहीं लाओ गैस भराई देई। हाँ, गैस भराई देती तो हम सुख से बनाई, तो उनके कैसे देखी जात, वैसे आगी लाग बाटे। अब बिटिया बनावे, दुई दिन बनावे ना, तो तीसरा दिन बुढ़ंची कही, "लाओ बच्ची, गैस भराई देई, गैस भराई दी, करखा बर्तन तू ना माजो, हाथ करिया होई जाई।" अब हम चाहे मर मिटी जाई, लेकिन ई बुढ़िया के देखाए ना परी कि देखाई पड़ जाए आँखी से हियाँ। भगवान करे एकर आँख दीदा चला जाए, फूटी जाए, आन्हर होई के बैठे। हमार तो यही जिंदगी नरक है, मरी नाई जाई, चोराई जाई। वहाँ ऊ हाल, वहाँ नैहरे से ऊ हाल। अम्मा हमरे एक एक बोली बिचड़ी सुनाई देत बाटी। सोचत रहने खिचड़ी नरात बाटे। अम्मा से अभी बात करेन कि अम्मा भैया के भेज दो, हम चली आई महीना खाड़ के पहले। लेकिन नहीं बच्ची, रहाई दियो, रहाई दो, खिचड़िया नराई तो चली आए। तार बूढ़ा अकेले हैं। हई जवा भगवती बूढ़ा पकड़ लिया, हंगाई लिया, लइके चला जाए। और ऐसा पस पलवारेन कहिया। हमारे ही नरक बाटे, नरक। चली देखी, अगर आज जब खाना पानी कुछ बनाए ना होइहैं, तब आज जवन नौटंकी करब, जवन नौटंकी करब कि करही अस। आज भदेली वदेली धई के फुआ ढारब, पूँछ ढारब वही लागे। आज हाँ देखो, आज ये जान लिहैं कि हाँ छोटका हईन कैसन। हमें हरदम कहिहैं करियठी, करियठी। भतार काटो बिटिया, बहुत उज्जरी हैं, बहुत सुन्नरी हैं, बहुत नीक हैं, बड़ी जाति हैं। अबहीं तक पटीदारी नहीं करत हन, लेकिन अब पटीदारी करब, अब पटीदारी हम करब। अब जब वो चौका लगइहैं तो हम बर्तन माजब, वो सब्जी कटिहैं तो हम मसाला पीसब, ना करिहैं तो कुछ नहीं करब, हमहू बैठ रहब। दुई दाई वही कुटाई पिसाई के लेके आए, दुई दाई हमहू कुटाई पिसाई भैन तब से। ठंडी का मौसम है, ई जून होई गए, अबहीं हम चाय खाली पी के बैठी ही। ई नाई सोचत ही कि अच्छा लाओ सौकेरे उठ के कुछ बनाए चनाए दी। हमरे समझ में नाई आवत बाटे, ना कुछ बनावे, खाली चौरई थोड़े छोड़ दिए, नाई चटनिये बनाई लिए, मोट मोट रोटी बनाई लिए, होई जाए खाए पिए कहिया। लेकिन नाई, इरखा बस, इरखा बस, ओए 12-1 बजे खाना बनी हमरे, ओए 12-1 बजे। बाकी यहाँ पैतड़ा कटिहैं, वहाँ पैतड़ा कटिहैं, वहाँ पैतड़ा कटिहैं, एकलूटा। अबहीं महारानी कुटाए के लइके आई नाई, 3 दिन से खाली रोटिये बना बनाए खवावत हैं। आज गए रही कुटावे, बिटिया तीन चार दफा कुटाए कुटाए लइके आए, पूरा खतम होई गए। जब भदेली में डाले खुआ था तबे भागत ही कुटावे, एक दो दो पैसा होई कि बन जाई, चाहे रोटिये बन जाए, चाहे खाली भतवे बनी जाए। ठीक है, इनके समझ में ना आए, वही बिटिया के पटीदारी, वही बिटिया के पटीदारी, अरे वही बिटिया के पटीदारी में मरी जइहैं, मरी, अपन घर द्वार त्याग देहैं। का भाई, कुटाए तो लाइन, मने हम केहू के सहारे बैठी बाटी कि हम केहू के सहारे बैठी रही? कुटाए लाओ, कुटाए लाओ, कुटाए लाओ। यही सब एक ठो कुटाए जाने से, बाकी हम तो जनते नाई है, हम किहन नाई है, हम खाली बैठ के खाइत बाटे। का गई बिट्टी, कुछ बनाए नहीं खाना कि नहीं बनाई खाना? खाना बनाई? मने हम उपासई बैठी, एठू चाय पी के खाली सोचत रहन जल्दी आई जाओ, जल्दी बनाओ, कुछ खाई। लहसुन धनिया पाती गए खुआटी लायन बाटे, चलो बनाओ जानी, हमरे भूख लाग बाटे। पूछे थे कहाँ गई बच्ची, उनसे कह के गए ना चार ठो रोटी सेक लियो, अम्मा के दे दियो खाए के, दो रोटी अपना खाए लियो, हमार हिस्सा दे दियो, आई तो मोबाइल के चटनी उटनी पीसे तो खाबे। बच्ची गई बाटे खोड़ारे, जाना कुछ काम रहा उनके सहेली किया, वह गई बाटे सामान वामान लावे। हमें पता रहा कि बनाई बनाई हो नहीं है खाना, ठीक बाटे, हमें कुल पता रहा। अब चली हम, 12-1 बज गए, हम चली अब भीतर मुरत डारी, तब खाना पानी बनाई। हम तो और काम कचाई गए ना, अब की जो गए ना मैया, तब की हम लौट के आई बनाई जल्दी। हाँ। ए, बहुत भुनभुनाव ना जानी कि नाई रे चमेली, नाई बहुत तोहार आदत होई गए भुनभुनाए वाला। पकड़ के जबनिया हम खींच लिया वही लागे। हाँ, चमेली बूढ़ा नाई हुई हम। चेचो लतवा धई के हुमुक दे परनवा निकल जाई तोहार वही लागे। बहुत भुनभुनाए सीखी हुए जवान। बहुत तो हमरे बिटिया के पटीदारी करत बाटियो। खाना बनाए के दे आधा वाध काम करत है, और ऊपर से चली है भुनभुनाए। तोहार बिटिया बहुत नीक है, यह पटीदारी करे लायक। तोहार बिटिया ना जेकर पटीदारी करी तेकर थुअर जइहें, जइहें कुलवा कारण जवन मेर कहाई ना कि जेकर बसा घर होई उजरी जाई। कचाई गए घर से दुआरे से, जैसे इनके हम बियाह कई पायन ना, तैसे तो हम पूछब ना इन्हें साल भर, साल भर बियाह कई के भेज दिया वही सड़ी हैं। अब देखी थे ये बूढ़ा कहा करत है कि हमार कहा, हमार कहा जो ना करी है ना, तो जौन आन ठान ठान दिया कि इनहु चौरासी कई दिया, वो घरे रोज ठान के बैठी रहा, रोज झगड़ा करब। हाँ, जाई एक बाल्टी पानी ले आई, आओ, आई खाना पानी कुछ हम बनाई। इतनी बड़ी ये होई गई बाटे, हम कोनो कामे में बाजी जाई, तो एक कवर खाना नहीं बनाए सकती हैं। मुश्किल से मुश्किल एक मुट्ठा चाउर और चार ठो रोटी बनावे के रहत है। ये नाई बनौती, कुछ नाई करती, अपने घरे जइहैं, पता नहीं कान कैसे करिहैं। चार ठई ननद हैं, दू ठू देवर है, एक ठू मर्द है, इनका सास ससुर बाटे, अजिया सास ससुर बाटे, थोर खाना बनावे के परी। आज से न सीखे रहिहैं तो बिहान हुआ मुड़े क बार उखरवइहैं। अब यहू मुड़े क बार उखरी। ये मोटका जवन बाटी, मोटका के बड़ी बतकही आवत बाटे, इनके बिटिया नाई काम करी, इनके बिटिया नाई काम करी, इनके बिटिया कुलवा क तारन है। बस, बस, यही हम्मा उतार दियो, यही हम्मा उतार दियो, हम चुप्पे से ऐसे गलिया में के चली जाई। भाई, तू पता नहीं कान का डरात बाटी। हम तो कही था लई चली तोहरे दुआरवा पर छोड़ी। अब केउ जो बोलाई ना, तो वही लगे बताई, हम बियाह कइले, बियाह। नाही बाबू, नाही, अबहीं नाही, बाद में तो आवही जाए के बाटे। ये अम्मा के थोड़े देर लागत बाटे। ठीक है, भौजी हमार बहुत चुंगलहिन बाटी, कौनो बतिया जो जान जइहैं ना तो भैया से तुरंत ही बतइहैं। अम्मा के नाही बतइहैं, लेकिन भैया के बतइहैं, अपने नैहरे बतइहैं। ठीक है, ठीक है, जाओ। अच्छा तब, लेकिन कई दिन बाबू ऐसे चली कि तू चुप्पे से आओ, बहाना कई के आओ? बस बाबू, ज्यादा नहीं, 3-4 महीना और कोनो विषय निकाल लियो। मौसी के बेटवा के बियाह बाटे, मौसी के बेटवा के बियाह होई जाए ना, ओकरे बाद ही तब फिर अम्मा से धीरे धीरे बताई। और यहाँ तो प्रिया का, चांदनी का और शिल्पा का केहू ना केहू के बहाना कई के हम तुमसे उते ही मिले। उनके सबके लगे फोन कई दी था, उन्हों सब कहती ना, "हाँ चाची, आई गई बाटे रोली।" ठीक है, तो तेकर लिए टेंशन ना लियो। रोली के पास इतना दिमाग है ना कि घरा भरे के चूतिया बनाए दे हैं। अरे बाप रे बाप, अच्छा, ये लड़कवा के साथे ये गुल खिलावती हैं, इतना चूतिया बनावती हैं, इतनी चूतिया बनावती हैं कि का बताई। अच्छा ठीक है बाबू, तू जाओ। चली था अब्बा बूढ़ा से हम कही थे, चली था। हे सुन सुन, हे बिट्टी सुन। का हुआ बताओ? ई बताओ, ई कौन लड़का रहा? ई कौन लड़का रहा जो अबहिन तोहे छोड़ के गा है? कौन लड़का रहा? हमरे सहेली के भाई रहा, और हमें छोड़ के गा है, जानियो। देखा, झूठ ना बोल, झूठ ना बोलो, बस इतना कहे, हम सारी बात सुनेन है। जाने तू बाबू सोना करत रहा, झूठ बोले ना, सही सही हमें बताई दियो, नहीं तो अब्बा चली था, अब्बा अम्मा से शिकायत करी था। हमरे सामने बहुत तीन पाँच ना करो, जानी तू ना, हम चली जाओ बस यहाँ से, इतने बाटे। जब हम कह दियन कि हमरे सहेली के भाई हुए, तो हमरे सहेली के भाई हुए, मानो चाहे चूल्ही भाड़ में जाओ। अम्मा से जाके कहो, अम्मा तोरे कौने बात की विश्वास करत बाटी? अम्मा से जाके कह दो, अम्मा से जाके कह दो कि अम्मा हमरे ऊपर आरोप लगावत थी, झूठे अम्मा कहा थी, अम्मा देख के जरत बाटी। जानो, अब घर से तार निकारी कराई दे भैया का कह के, ना तहार बात भैया मनिहैं, ना अम्मा मनिहैं, केउ नहीं मनिहैं तहार बात। जानो, बस इतना में कि मुँह आपन दाबे चुप्पे मारे परी रहो घर में। आई गई बेटी, बहुत देर कई दिहु बच्ची, बहुत देर कई दिहु। हम अगुवरित बाटे कि अब आओ, अब आओ, अब आओ, 1 घंटा कही के गए, 4-5 घंटा होई गए। हाँ अम्मा, आए तो गए, लेकिन एक बात ही जान लियो, हम 1 घंटा मा आई, 2 घंटा मा आई, 4 घंटा मा आई, तुमसे मतलब होइ चाही, जौन भौजावा है, ये से नहीं मतलब होइ चाही। ये हमरे पीछे बहुत परी रहत बाटी, कहाँ गए, काव करी थे, कब आई थे, ये हमें झूठा झूठा हल्लोक लगावत ही आर वार के जानियो, और गाँव में हमार बेइज्जती करत बाटी। वही का बता मड़ानी के लगे नल पे गई पानी भरे, हम वही मिले ना, वही हमसे का कहती, कहाँ गई रहू, कहाँ गई रहू, इतना घंटा तू कहाँ रहू, के हुआ? हमरे सहेलवा के भाई रह के आए छोड़ के हमें गए, और वही बेइज्जती हमार कहती पूछत बाटी, वहाँ बड़की काकी और बड़की तुराइन छत पर से देखत ही, जानियो। ये बताओ, हमारी इतना बेइज्जती करत रही कि नहीं करत बाटी मम्मी, तोरे रहते हमारा ऐसा हाल है। अरे तू नहीं रहो तो का करिए बताओ। अच्छा, अच्छा, रो ना, रो ना, आवे दे, आवे दे, तब बहन हम बताइत बाटे। का हुआ बड़की तिउराइन, बड़की काकी छत पर रही, छत पर क्यों नहीं रहा जानियो? अम्मा ये झूठे बोलत बाटी। नहीं, नहीं, एक बात का सुन लियो, हमार बिटिया कहूँ आवे, कहूँ जाए, कब आवे, कब जाए, केहू से बोले, केहू से बतवाए, तुमसे नहीं मतलब होइ चाही। हम भाई जिंदा ही, ओकर जिम्मेदार हम बाटी। जाने तू के हो तू पूछे वाली और तू के हो तू बोले वाली? तोहार जवन काम है तवन तू आपन काम करो, चुप्पे मारी कहिया। और हमरे बिटिया के पाछे पड़ो ना, जाने हमार बिटिया चाहे कहाँ घूमे टहरे। नहीं मम्मी, बता, आज तू बाटी तो आज ऐसन करत बाटी, बिहान तू नहीं रहबो तो बिहान का करिए? अम्मा जब होता, जब होता, तबे जौन पावत थी तौने कह देती। अरे मोरी मैया, इतना भगल, इतना भगल, बताओ ले हाल। अच्छा चलो ठीक बाटे, हमारे गलती है भाई, नहीं बोलब अब। हेलो, हाँ बाबू। हाँ, बोलो। और बताओ, खाना वाना खायो कि नहीं खायो? ड्यूटी उटी जात हो? हाँ, खाना वाना खाए, टिफिन पैक कर लिया ना, अब चली थी कंपनी में ही। चलो ठीक बाटे बाबू, हमहू इहे जान लो, सवेरे सवेरे उठन, ठंडी बहुत रहा, रतिया के चौका बर्तन कुल कइ लिहन ना, सुबेरे जाई थे बाहर भीतर से, ओकरे बाद तुरंत नहाए धोए कोई लगे चली जा रही बाटे। और दूसर बात ई रहा ना, तोहर बहिनी जौन बाटी, तोहर बहिनी कहियो नाक कटाई ले है, तोहरो कटाई ले है, हमरो कटाई ले है, अम्मो का नाक कटाई ले है, जानियो। आज हम देखेन बाटे एक ठो लड़का के साथे, और आज 2-3 दिन से लगातार जाती बाटी, बहाना बनाई कहिया, कहूँ कहिया जाई थे पूजा हिया, सहेली के यहाँ पे, कहूँ कहिया जाई बाटे प्रिया हिया, कहूँ कहिया जाई थे नीलम हिया, केहू ना केहू हिया बहाना कई के रोज निकल जात बाटी। और एक ठो लौंडा लावत है, छोड़ के वन्हा जात बाटे। देखो, हम तो शहर आई है, अब देखो तू ही हो, अब तू ही जान लो सब कुछ हो, जब हम नाई है तो तू ही तो देखे है। अब ये कि देखो किए हो, जैसे केहू लड़का के साथे आइब जाब ही गलत नाई हो जाता है। देखो उद्देश्य का है साथे आवे जाए के, ठीक है? एका कुल पता करो, देखो। हम तो देखते रहन, अम्मा से कहन हमरे बात की कोनो कदरे नहीं। हम जो बोली थे कुछ तो हमसे उल्टा बाजे लागत ही, लड़े लागत ही, गारी दिए लागत बाटी, उल्टा पलटा बोले लगी है तो गाँव समाज देखे तो ये कहत है भौजैया उल्टा सीधा बोलत है, तो ही मारे हम कुछ नहीं बोले। अम्मा से जाए कहन, अम्मा उल्टा हम ही गरियावत ही, बोलत ही, कहत ही तो बिटिया हमरे हल्लोक लगावत बाटी, उल्टा सीधा कहत बाटी, हम नहीं रहत तो बिटिया के होई, ये कुल हमें बोलत रही, मारे हम कुछ बोले नोले नहीं है। घर फोन लगाए रहन रतिया के, लेकिन तुम्हें कुछ बताया नहीं। जाने तो हम कहन सुबेरे जब जाब बहिरे तब वही लंग बतुआबे। अब ऐसे ऐसे अपने घर का मैटर बाटे, अम्मा कुछ बात माने तैयार नहीं बाटी, और जब होत तब हम हड़का धइ लियत बाटी। अरे तो जब अम्मा तक बतिया पहुँचाए दिए हो तो अम्मा कुछ झूठ बोली है? वो नहीं देखा थी, तुमसे ज्यादा समझदार हैं, ज्यादा दुनिया देखे हैं, जानो, जौन अम्मा कहे तौन करो। अच्छा ठीक बाटे, रखो, हमें पता है कुली है, यक्के थाली चट्टा पट्टा हम महतारी पूत। जाइत बाटे घरे, हमें जौन करे के तौन हम करबे, बाकी दुनियादारी से हमसे नहीं मतलब है, जौन सबके होई तौन हमरो होई, देखा जाई, इज्जत तो रहे, इज्जत चाहे चली जाए। ए बच्ची, रुअली, रुअली हो, का करत हो बेटी, हियाँ आवो। ओहो, हमरे बिटिया रानी के नजर न लाग जाए, हमार बिटिया रानी इतनी सुन्नर है। हाँ अम्मा, उहे कपड़ा हुआ जौन बभनान से लेके आए रही हो। चलो बिटिया, नीक नीक पहिरो, नीक नीक ओढ़ो, नीक नीक खाओ, घूम टहरो। अम्मा पहिरे ना एकरे मारा ना, हम जाई थे गौरा चौकी, हमार सहेली लोग जात बाटी, का बता मेकअप का सामान वामान लावे और कपड़ा वपड़ा खरीदे, उनका बियाहवा नाई है, तब वो कहत रही कि रुअली चलती हूँ नीक नीक खरीदवाई देती हूँ कपड़ा वपड़ा। अम्मा हम कपड़ा वपड़ा तनी नीक नीक खरीद ले आई थे ना, बीछ ओछ ले आई थे, तो वह कहत रही कि चलो रुअली खरीदवाई दियो, तो हम कहेन ठीक बाटे, आइत बाटे, अम्मा ना हाँ कह दिहन बाटे, तो उसे पूछबो नाई करेन। तब फिर सोचन ना कि अम्मा हमरे तो कहूँ मना करबे ना करिहे, कहिए जाओ घूम टहर आओ वैसे। तो अम्मा जाइत बाटे गौरा चौकी, हम अम्मा झूठ नाई बोलते, 1 घंटा में आई जाबे। बच्ची देख, तोर जौन भौजैवा है ना, हमेशा शक कहती है, कहूँ कुछ कहती, कहूँ कुछ कहती। मैं नैहरवा कान का कुल बतुआत रही, तो यही मारा बच्ची सोचित बाटे, थोड़े के डर लागत है कि कहूँ अतना घूमे टहरे न जावा करो बच्ची, घरे रहा करो, जौन काम बूत रहा करे तौन घर के काम करा करो। अम्मा हम तुअर कसम खाइत बाटे अम्मा, 1-1.5 घंटा में आई जाब अम्मा, बस जाई हुए कपड़वा खरीदवाई दी, हम कह दिहन हाँ ठीक बाटे चलबे, तो बेचारी जानतू ना अम्मा बिना महतारी बाटे, ठीक है, वो भौजावा बहुत परेशान करती है, तो यही मारा सोची सी कि भौजावा के साथ जाब तो भौजावा हमारे से खराब खराब कपड़ा खरीदवाई दे, ओकर बियाह है बेचारी कहिया, तो उ सोचत ही रोली चलन सथवा तो रोली बढ़िया बढ़िया कपड़ा खरीदवाई दे हैं, और पैसा ओकर भयवा दे, तब यही मारा हमें लेके चलती अम्मा, चली जाए दे अम्मा, चली जाए दे अम्मा, तुअर कसम खाई थे 1-1.5 घंटा में चली अइबे। अच्छा ठीक है, जाओ तो, लेकिन जल्दी आए आयु बच्ची, जल्दी आए आयु। ठीक है अम्मा, बाय, टाटा। बिटिया जो सगियान होई जात ही त परान चुरकी पर रहत है। का करे, जुगे जमाना ऐसा नाई है, मनइन के मुँह नचकियरे हुआ था, कुछ कही दिए। बिटिया पैदा होई जात ही, उसे डर नाई लागत है, उन्हें खवाई पहराई बियाह गवन करे भारी नाई रहत है। ठीक है, केहू कुछ कही दिया था, इज्जत से बेइज्जत हुआ, वैसे बड़ा डर लागत है। कहो बतावे, देखो ले हाल, 5 बजत बाटे, 1 बजे गई है, अबहीं आई नाई। 4-5 घंटा होई गया, कहाँ रही गई, कहाँ रही गई? रोली हमें चूतिया बनाए चली जाती है, बताओ अब हम का करी? देखी लाओ फोन लगाई, फोन लगाई, कहाँ ही हमें बहुत चूतिया बनावत बाटी है। हम सबसे उपट के इन्हें तो यार घूमे टहरे के लिए भेजित बाटे, 1 घंटा बताए गई हैं, 4 घंटा में आई हैं। जेकरे लगे फोन लगाए बतुआवे चाहत हो, केहू दूसरे से बतुआत है। बताओ ले हाल, ये कैसे बतुआती हैं, इतना बिजी हैं। आज आवे तब आज इनके हम खबर लियई। आय बहिनी, कैसे बतुआती हैं ये, हम कचाई गएन दादा। फोन लगाओ तो हुआँ एक ठो मेहरारू बोलती है। लाओ देखिए रोडवा, रोडवा कहूँ पैदल ना आवत हुए। तब से हम दौड़ दौड़ रोडवा देखित बाटे, कहूँ नाई दिखाई पड़ती है दादा। हम का करी, 6 बजे वाला है, संझा हुए वाला है, रात एकदम। बाबू, यहीं, यहीं उतार दियो, यहीं हमें उतार दियो बाबू, अगवा न ले चलो। बा यार, तू इतना डेरात काहे बाटू? यहीं उतार दो, यहीं उतार दो यार, प्यार करीत बाटे तुमसे। जानियो इतनी हैसियत है हमरे पास, ठीक है, कि केहू कुछ कहै ना तो तोहर हाथ पकड़ लियो, लइके चला जाई। जान लियो तोहरे वजह से खाली हम तुम्हें छोड़ दीत बाटे जानियो, बाकी हम केहू डेराइत ओराइत नाई है। अरे मोरी माई रे दादा रे बपई, रोलिया केकरे साथे आवती है मोरी दादा। ई हमार पतोहिया झूठै नाई कहती रही, हमार पतोहिया सही कहती रही। ई लौंडा कवन हुवै, कहाँ के लौंडा हुवै? ई दहिजरा के पूत हमरे रोलिया के लइके आवत, लइके जात। हम्मे जान यही से चक्करवा चलत है का? तब त भौजी आजकल कहिया जाई त 1 घंटा मा आइब, यहाँ 5 घंटा मा ही। अरे दादा, नकिया पुछिया कटाई लिहिस रोलिया, कटाई लिहिस। अब काव गरियाई, हम तो आपा लागे त खोई देबै। हम ऐसन जौने होई तो हम कहूँ जाए आवे न देई तो ही लागे। बताओ, पूरे गाँव मनई जान गए होइहैं, काव कहिहैं, हमार तो इज्जत चली गए। अरे बाबू, यहीं उतार दो, हमें ना ले चलो घरा तक। अरे यार, बैठी रहो, काहे परेशान हो? तोहरे दुआरवा के उतार देब खड़ंजवा पइया, और ऐसे जिगिरिया होइके सीधे निकल जाब हम। चलित है आज, चलित है आज घरे, अनके भौजी के हम पकड़ के झोंटवा आज हम उखारी ढारब वही लागे। हम आज हम मारी ढारब वही लागे, हम ऐसन तैसन नाई है दादा, हम ऐसन तैसन नाई। चली देखी त पूछी त बाटे आज के हुवै। का रे, कौन लड़का रहा जौन तोका बैठा के लेके आ है? काहे नहीं बोलते रे? काहे नहीं बोलते? बोल, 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 कौन लड़का रहा? का बोली मम्मी? काव बोलबू तू? काव बोलबू? काव बोले लायक के बाटू? मुँह मा करिखा लगवाए तो दिहू, सात तावा खपरी पतवाए दिहू, बैठ के आवत ही उड़त। चार मनई देखिहैं तो काव कहिहैं, जान दो बड़की तिवराइन कहिहैं, कौनो बात पाई जा तो पूरा टोला भरे में बांट दिया तो बांटे नवे। बाप रे दादा, के तुमसे बियाह करी, के करी? रिश्ता बाद में पहुँचत है, हमका अफवाह पहले पहुँच जात है कि बिटियावा ऐसी, बिटियावा वैसी, बिटियावा उनके साथे घूमत रही, बिटियावा उनके साथे टहरत रही। का हम कही दादा, सात तावा खपरी भौजी पोत दिहू है, पोत दिहू, का करी हम, कहाँ चली जाई? अम्मा, हमरे बियाह के चिंता तू ना करो, जानी कि नहीं? अपने बियाह के चिंता हम खुद कइ लेबै। अरे तो अब चढ़ाई आवा मारा बाबा, बहराई जाबू तू। अब उखाड़ हारा मुड़ा में को बार छोड़ब नाई तोहरे अब। जो तहार जबनिया चला तो, जानी कि नहीं? तू मारो चाहे पीटो चाहे मार डारो, हम बियाह उन्हीं से करब तो उन्हीं से करब, उनसे प्यार करीत है हम। चलो, चलो तू करो प्यार, चलो, हमरे खानदान में प्यार चलत है। अम्मा छोड़ दो बरवा हमार, छोड़ दो, छोड़ दो ना अब्बा, हम तोहार बरवा पकड़ लिया। अरे दादा, अरे अम्मा, अरे बापा, ये का होई गए? अरे छोड़ा हे अम्मा, हे, हे अम्मा, हे बच्ची मार डरबू, छोड़ा, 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 हो बच्ची बेहोश होई गई। नहीं यार, छोड़ो, छोड़ो, आज हम इनका सारी कसर निकाल लियब। ये बहुत अपने मन का हो गई, जितने इन्हें छूट दिहन घूमे, टहरे, खाए, खेले कहिया, उतने ये भूल गई अपने मन के। अरे अम्मा, बच्ची के होशे नाई है, होशे नाई है, बताओ का करा जाए दादा, ये का हम अंदरमा रहन तोहरे दोनों जनी भीड़ी गयू, हमरे समझ में नाई आवत काहे मारे लागियो। होश रहे चाहे मर जाए, जौन त बात कहत रहे, झूठ नाई कहत रहे, सही कहत रहे, तो ओकर बात हम मानत नाई रहन। बताओ ले हाल। ए चुपाई मारो अम्मा, तुहू जैसे बाटू, गाँव में देखत बाटू, बिटिया अपने मन के बियाह करत बाटी, जैसे सटत पटत बाटे, और तू हंगामा मचाई दियो, और घर ही में बेइज्जत करत बाटू। नहीं, हमरे खानदान में नहीं चला है, और ना हम चलावे देबे। बच्ची, ए बच्ची, बच्ची हो, होशिया नहीं आवत है, का करी, हम तो बहुत परेशान होई गए बाटे। लाओ डॉक्टर के लगे फोन करी। हेलो, डॉक्टर साहब। हाँ, बोलो दखिनहा। अरे डॉक्टर साहब, चलाओ तो हमरे घर, हमरे जो ननद बाटी, उनका तबीयत बहुत खराब बाटे, बेहोश बाटी, उनके होश वोश होता ही नहीं बाटे। अरे, का भय तोहरे ननद के? अबहिन तो तहार ननद ऐसे गई है मोटरसाइकिल से। अरे डॉक्टर साहब, पता नहीं कान का होई गयो, होशिया नहीं आवत बाटे, नकुना मुंह पकड़ के चापे ही तब नहीं होश आवत है। चलाओ डॉक्टर साहब, जल्दी चलाओ, जौन रुपया कहबो तौन कैश दे दिया हम तुरंत है। अच्छा ठीक है, लेकिन दो तीन जाए के रुपया तोहरे हियाँ बाकी बाटे। तोहार बूढ़ा लइके गए रही, जुकाम बुखार पकड़े रहा, खांसी आवत रहा, वो कुल रुपया नाई दिहे ही। पाका हुई गरा गोड़े में आई रही, फोराए ओराए रही, वो कुल रुपया नाई दिही बाटे। तो कुल रुपया इकट्ठा रखो, आई है। अरे डॉक्टर साहब, आओ, हम तुम्हें कैश दे दे पैसा, कुल पैसा दे देबो, जौन उधार है तौनो। हाँ, तब ठीक है, आई थे, तुरंत पहुँचन तोहरे दुआरा देखो। अरे, एकरे तो कुछ बहुत बड़ा बीमारी लागत है। बाबा बक दिखाए रही हो, झाड़ो फूंक कराई लियो। डॉक्टर साहब, मौलवी साहब के दिखाए रहन, पानी उनी फूंक के दिए रहे, ठीक ठाक रही, पेत वत रही, बीच में फिर पता नहीं कान का होई गए का। अब तनी रुपया उपया होई जात तब लेके जाई, तो मौलवी साहब कह रहे ताबीज बनाए के दे देबे, तो पैसा भाई नहीं भैया भेजिन, नहीं तो फिर लेके आई हम। सांस तो बढ़िया चलत है। खुशखबरी हो, खुशखबरी हो। का भे डॉक्टर साहब? का नाई भाई, 501 रुपया दियो। हाँ डॉक्टर साहब, वो तो हम कहबे करे ना कि जौन बाकी है तौन दे देबे। नहीं, नहीं, वो तो देबे करो, मिठाई के दाम अंते से दियो। अरे डॉक्टर साहब, हम कुछ समझे नहीं, ई कौन बात करत हो? अरे तोहार लड़की माँ बने वाली है, लाओ मिठाई के दाम दियो। अरे, अरे, पकड़, पकड़, पकड़ का, पकड़, पकड़ डॉक्टर, पकड़, पकड़ का, हुमुक दी परनवा के निकल जाए, पकड़ दखिनहिया, पकड़। अबे अम्मा, डॉक्टरवा कौन गलती बाटे? उ तो जौन देखे तौन तो बतइबे किहिन। अब बताओ एकरे आगे का करा जाई, का होई? का होई, का ओकरे आगे का होई? उन्हीं के साथे हमार बियाह कइ दियो, हम उन्हीं के साथे जाबे। हाँ बहिनी, कइ दीन जाई बियाह, लेकिन ऐसा नाहीं कइ दीन जाई, पहले उन्हें बुलाओ, आवे, बातचीत करबे, तब वही लागे बियाह गवन करबे उनके साथे हम। बोला, बोला, बोला लड़के के बोला, बोला ओके बोला, फोन लगा के बोला। अम्मा तू चुप रहा, जानू बिना मतलब का तोहार बीपी हाई होइ जाता है, तो तू चुपाई मारे रहा। जब अभी हम जिंदा हई तो हम जौन बात करे के तौन हम करबे, तू काहे परेशान है? Hello, hello. हाँ बोलो, के बोलत हो? अरे हम रुअली बोली थे, रमेश से बात करवाई दियो। फोनवा चार्जिंग पर लागे हैं, केहू है नाहीं, रमेश, रमेश कहूँ गए हैं। अइहैं तो कह दो रुअली फोन किया रही, बात कैले हैं। देखेउ, देखेउ बहाना कइ दिहिस, हमें पता रहा। वो वहीं है, लेकिन बात नहीं करा चाहत है। अरे अम्मा, तू नाहीं जानत बाटू, तू चुप रहो जानू। रमेश ऐसा नाहीं है, रमेश हमरे लिए आपन जान दे दिए। जाने इतना मोहात है रमेश हमें। अच्छा ठीक है, रुको, अब वही दूध का दूध, पानी का पानी ऐलान होइ जाई। जानू, रुको, हम अपने फोन से करीत है। कर दुल्हनिया कर, नंबर लियो, तय कर अपने फोन से। हाँ, लियो नंबर नोट करो, 9984 तमाम 085। Hello, hello. हाँ, बताओ। भैया, हम बतावे में ही रहा ना, रमेश से बात करे के रहा। फोन चार्जिंग पर लगा है, रमेश नाहीं है। अरे भैया, कौनो बात नाहीं बाटे। कुछ उनका पैसा बाकी रहन तो ये बैंकवा से निकालेन तो हम कहन लाओ पैसा दे दे उनके। नाहीं तो जानत हो भैया, अभी रही महीना है, कहूँ ना कहूँ खर्चा होइ जाई, पैसा रुकत तो है नाहीं लगे। लेकिन ठीक है भैया, रखो ना, फिर कहियो निकारब उकारब तो दे दिया भाई। अच्छा, अच्छा, रुको, रुको, उहे आवत बाटे, आइ गए, आइ गए। हेलो, हाँ, के बोलत हूँ? के बोलत हो भैया? रमेश, हमें चीन्हे नाहीं? बोले तो रमेश है, लेकिन तुम्हें चीन्हे नाहीं। के बोलत हूँ? जाओ भैया, पैसा दे के तू भुलाई गए हो। आज पैसा निकारन त हम कहन लाओ रमेश भैया के दे दी पैसा। तीन चार दफा लगाइन फोनवा, तबे कहत है एक जने फोनवा उठाए के कि फोनवा चार्जिंग पे लागे, रमेश है नाहीं है। नाहीं, ऐसा है ना कि लोग फोन कई के परेशान बहुत करत है, तब वैसे फोन उठावत तो बताइ दीथे कि कह दो कि चार्जिंग पे लाग है। अच्छा, अच्छा। भैया सुने हैं तोहार बियाह हुआ वाला है, कहूँ तय तमाम किए हो का? बे, अबहीं कहाँ हम शादी वादी करब, अबहीं ना करब। नहीं कहूँ हुए तो बताओ। हाँ भैया, रहे तो रहबे करा, दो तीन रिश्ता रहा बढ़िया बढ़िया, और दहेजो वहेजो बढ़िया देते, लेकिन सुने ना तोहार कहूँ चक्कर उक्कर चलत है, उन्हीं से करबो। जाओ भौजी, जवानी हुए, चक्कर फक्कर तमाम चला करत है, तो का सबसे सब बियाह कइ लियत बात है? ए, हम रुअली बोलित बाटे, और तू हमार फोनवा काहे नहीं उठावत? हमार भौजी बहाना लगाए फोन लगाई तो तू बतुआने हो? रोली, रोली, हाँ, हाँ, बताओ, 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 कौन बात है, बताओ। हे, हे, ना हो, हो, जाने के नहीं, हमरे घर भर सब जान गए बाटे, हमरे पेट में लड़का है, चलो हमसे बियाह करो। बियाह? कैसे बियाह? कहिया हम तुमसे कहना बियाह करे के? चुपचाप घरे बैठो, जहाँ तार बाप महतारी कहाँ वहाँ बियाह करो, और जहाँ हमार बाप महतारी कहिए तहाँ बियाह करबे। इतना गिरा है, इतना नीच है तू, चल फंगा कहूँ कहिया, तू ऐसन मेर के बाटे, हमसे का कहत रहे कि बियाह हम करबे? सुनो, सुनो रोली, सुनो, प्रेमिका तक तो ठीक है, पत्नी लायक तू बाटियो। हम ऐसे तोहरे वाल से बियाह करबे, जे हर बार घूमत हुए और बियाह एक पहले मिलत भेटात हो, ते से हम शादी करबे, सोचेउ ना। हेलो, हेलो, दहिजरा पूत फोनवे काट दीस। हेलो, हेलो, हाँ काट दीन, फोनवे काट दीन, इनका भगवती माई लइका चली जान के खटिया नहीं करे। मोर मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ा धोखा खाइ गए मोर मम्मी। अब हम तोर बात जौन कहबू तौन सब मानब, अब हम ऐसन कुछ नहीं करब मम्मी। मम्मी, हमसे गलती होइ गई मम्मी, हम्मा माफ कइ दियो मम्मी, हम्मा माफ कइ दियो। अब ऐसन गलती नहीं करब, जौन कहबू मम्मी तौन करबे, तार कुल बतिया मानब मम्मी। हमसे गलती होइ गई मोर मम्मी, अब जौन कहबू मम्मी सब बतिया तोहार करबे मम्मी। ठीक है बेटी, अच्छा तू परेशान ना हो, देखो हम तोहार भौजाई हुए महतारी हुए, दोनों जनी तोहरे जिंदगी के अच्छे भविष्य के लिए कामना करा जाई, जानियो। अब परेशान ना हो, हम पहले से जानत हम दहिजरा पुतवा नीक ना है, लुच्चा लफंगा है, हरामी है, एक नंबर का पियक्कड़ है, बेवड़ा है। देखो बहिनी लोग, प्यार मोहब्बत बहुत जान समझ के करा करो, जानो। 100 मा 90 लोग फेल रहत बाटे, कहूँ दुइ चार लोग के होई गए साथी साथ दे दीन, नहीं सबके नहीं देते होते। तो महतारी बाप जौन करे तौन चुपाई मार के करो, जानो, और जौन कहे तवन करो। हाँ बहिनी लोग, हमरी नाई केहू न केहू, महतारी जितना कही उतना मानो। ठीक है ना? जैसे आज हम रोई झंखी त तैसे तोहरो सब रोइबो झंखबो। हाँ बहिनी, जेकरे ऊपर परा है तेई तो शिक्षवै देई। भौजी, जानकारी तो तेही क है ना, तो शिक्षवै तेही देई। मुराई तहार न छूटी बच्ची। चलो, अब धूमधाम से तहार करा जाई बियाह, ठीक है? अब शहर में करा जाई बच्ची का अपने बियाह, कि हमार बच्ची मॉल घूम।